ससुर लगे फोन लगाई पहले, कहाँ बा। हेलो, हाँ बंटी, कहाँ बा यार तोहर घर? अब्बे से परेशान है छियारी के हेरत ही, पता ही ना चल तोहर घर कहाँ बे। हाँ, हाँ, ठीक है भाई। पूछत है, पूछत है ससुर का, चूतिया ससुर। एक तो छियार जवन नौकरी कैले ही, 10 रुपये बचे, भोसड़ी की ही 50 रुपये तेल फूका, ये सारे। चली पूछी यही, कहाँ बात है? अरे नमस्कार चाचा। नमस्कार, नमस्कार। का हो? अरे कहा रे, बंटी घर कहाँ बा? ये हमारे मुड़ो बा। क्यों रे? नेता, बैठ के इतने आराम से हमसे बात करत रहे, नहीं आई भेड़ खोल दे। का कमा बताऊ बे? कस गरमात है? का गरमात है यार? का जो बंटी बतावा? पूछत है। बंटी से गरमात का ले हम? अरे सामान मंगा रहे हैं, फिर अरे सामान तो फल पर जाए यार। इतने प्रेम से अपने घरे बैठे आराम से धान पीटे सामान नौटंकी बाजी करता है। हटा से। मनई मनई काम आवत ही। अरे तो है मनई ना चाहिए यार। का कमा बंटी बतावा? चूतिया रहे तो से। अरे हियाँ आवा यार। बउआ। ना भाई। कवन कमवा बंटी ससुर के बताऊ बा? कोरियर सामान मंगाए हुए ले दे आए रहे। कवन सामान है? तोहका बताऊबे नहीं करब, चुप मार के बैठे रह। अरे बतावा, बतावा तो है ना यार, मूड खराब कर झूठे यार कि तू। झलवाई ले, हाँ। आज के बाद हमें दुआरे आया जिन, और सुना बता ते आई है तो ऐसे चला जा ना, हाँ। तू घर देखा था? हाँ। कवन? हाँ। ऐसे जाए, हाँ। फिर ऐसे जाए, फिर ऐसे। अरे यार। यह कहा ससुर पे? अरे यार, भैया, जान ना मारे भाई साहब। चला चुप रहा। तू ना ऐसे चला जाओ, ये चुप मार बैठा रहे अब तू। जा, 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 जा। 50 रुपये की मिलबे करे, 50 रुपये तेल चला जा, घड़ी वाले सामान मंगाई। भाई साहब नमस्कार। नमस्कार। का रे बंटी, घर कहाँ बा? बंटी? हाँ। कौन बंटी? अरे यहीं आसपास। एंटी बंटी है, बक। दुकान खोले समय आ गया बंटी पूछे, बक। किस गरमात है यार, पूछा था ही। क्या निकल यार, बोहनी बट्टा समय बंटी, बंटी, बक। चलिए यार, बंटी भोसड़ी वाला कहाँ पे? बंटी के सर 10 रुपये के सामान मंगाए, 50 रुपये तेल फुकाए। सवेरे सवेरे बिगड़ा हो जाता है एक तो। ये ससुर काज मिल जाए ना, सामान इनका देव सारे। गाड़ी आदमी, ये सर। केहू बा हो, नर चाहे मादा? क्यों रे? नु देखात नाहीं है रे। के है भैया? ई बंटी के घर है? हाँ, बंटी के घर है। के हाथ ओलियान चलावत है? अरे, अरे, अरे। क्यों रे? अरे, ई का बात है? अरे, तोहरा कुछ बीमारी उमारी का भैया? नाही, बीमारी नाही बे। सबका कोरियर वाले नाही लागत है, अब जाना? का लागत ही? पहले ही बताओ, बंटी के घर है कि नहीं? हाँ, हाँ, बंटी के घर है, तू काजे साहब नहीं? कंफर्म करा, बंटी के घर है नहीं? हाँ भैया, हाँ। वो सारे गोरू के नाम है, सवेरे से क्यों पूछ बताओ ना। हाँ, हाँ, दूर ही रहा, घर में जिन चला जा। जाना? तू ओकर मेहरारू हऊ? हाँ, हाँ, नहीं मेहरारू भाई। नहीं? हाँ हो। कैसे तोहर जम गई? अरे, जैसे जम जात है। कहत ही? हाँ। तो ओका बरे कुछ मंगाए बे? हाँ, देबा तब ना, जानब काऊ मंगाए हैं। हाँ, निकाल के। ला, पहले साइन करा, तब देबे। अच्छा भैया, यहीं कह दे ना। हाँ, हाँ, करा। कलमिया ना खोले। बस। हाँ, हाँ। दा, अब हम बंद कर ले, देखा तही। ये है भैया। हाँ, अबे जिन खोला। हाँ। हम जब चला जाए तब खोलू ही। पहले ही बताओ, पानी में। हाँ, दूरे जा का हो, बतौबा? पानी ओनी। अरे, हमरे के अनजान में एक पानी नहीं दे जा, जान में से देखी सामान। रुका रहो, का हम खोलब। कोरियर हमार है, तू काहे खोलबा? नहीं, ले, तू देखा सही देखात ना ये। हे देखा, उठ के चले जाए, मैं नहीं, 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 जवन जवन हाथ मारे में तो हो यार कर। अरे, गरमात हूँ मलकिन। उठ के जा, करें नहीं तू। तोहार सामान कहाँ पहुँचाए है? अरे, हाँ? ले देखा मलकिन, ब्लाउज है। अरे, ई ब्लाउज है, इतना मोट मनई ब्लाउज क्यों रे? करे। अरे, तोहे खूब माना थिन बंटी। चुप रहता भैया। ई हमरे ब्लाउज न होए। साइजिये बढ़वाइए हुई का पता। मनियौना हम कला दूसरे बरे मंगाए रहा। नहीं, हाँ। जान बनाए हो, साइजिये बढ़ाई ही अब। अरे सार, लागत कुरियर वाला आई गयो बाटे। ब्लाउजे ऑनलाइन मार रहे, लिया सार मेहरारू दे दियस। यही के मारा फोन नंबर एका सारे के दे रहे हम। हमरे लगे फोन ना गई पाए, डायरेक्ट हम मेहरारू लगे पहुँचाई दे। महाभारत पक्का भवा, देखे ही पड़े। तनिको नाहीं लागत ना। हाँ, भौजी। देखाई। नहीं, नहीं, शर्ट ले जा, जे दोनों जने। के हा तू? कोरियर वाले देखा ना तुहाई। कौन कोरियर वाले? ब्लाउज मंगा रहा, वो लेके आए पहुँचावाई। कौन ब्लाउज? ब्लाउज हम ना जाने। जवान मंगाए है ससुर के। कौन ब्लाउज यार? तू झूठे झगड़ा लगवाया है ना यार? तोहरे नाम बंटी है ने? अरे बंटी ससुर मजाक नाम है, बंटी उंटी ना नाम है। भौजी। हाँ भैया। ई ब्लाउज तोहई बरे मंगाए बे। भले सार कहत है। सरवा जूते के मारा दोनों प्राणी भी झगड़ा लड़ाया है। झगड़ा नहीं लगवावत ही। हमका भी नाय मंगाए हैं, ई हमरे साइज ब्लाउज होबे न करे। हाँ, हम ना जाने मंगाए तू है नहीं है। हम जाते हैं, 10.5 रुपये मिलबे करत है। तो हईन मंगाए, हम नाम तहा लिखब, नंबर तहा लिखब। अरे, एक नाम नंबर होता, मजाक होता, एक नंबर तो एक। तोहरे चक्कर में संझा हो गई, पूरा दिन खराब कर दे भोसड़ी के। देखा, छोड़ा ना, गरमा जाए ना, झगड़ा हम ना जात है, जो मार के अपन ही समझा, दुनहु परानी। ठीक है, कब तू मंगाए हो? ई, अपना भी मंगा, देख, हमरो हो जा, देखा तो, देख। दे जा यार। हाँ, तो है, हो जा, तो हम जाना ठीक है, पैसे कितने पैसे? हमका जाना था, खलिया ही रहता हूँ, इधर चल। रुका, हम आओ, ये तू ना मत कर। हमार मलवा पानी कितना बढ़िया लागत रही। सोनी के कहा का सोनी के कुछ? भले मार दो, लेकिन मने मंगा ना है। रात जाए, छोड़ दे, अगर आप मंगाए साहब। हाँ। ए बाबा, अरे, तैने दूनो प्राणी भी झगड़ा। ये देखा, शांत ही रहा तू, नहीं तो हम मेरे साथे तो रह। जरा दोस्त है, दुश्मन रे। मैं देख, चापा में सही हो जाए। वही ला है ये, तेरे तो बहुत सारे ते मार दोस्त है, दुश्मन रे। मेरा ई सार हमेशा मंगावत है, तू माना चाहे जिन माने। तब भाई भैया, जाते हैं। ना जान पावत रहे, मऊ जाती है, तो आज हम बताओ, खाना पानी कुल बंद कर दे, इनकर वही काका घर के कूचा बाजी में नहीं जाने। ई भोसड़ी वाला पूरा कुरियर वाला झगड़ा लगाए के बा। एकर सारे नंबर दे रे कि हमरे घरे आज सारे फोन करे, तेरा मेहरारू दे दे, जब दे के गाड़ मार भाई लाल। मालक नाते कुल होत बाटे, न मंगाए होत तो आज मार न खाए। होई जा तमन साइड आ रही है का। होई तो जात बाटे। ये मैं जाता ही ना अभी पतरवार भी। यहाँ में कुरियर वाले मिले ही ससुर काल चौराहा में एक गाड़ी काकर भर मारत।